जनी, अबहीं ले खबरवा इनका सबके नहीं बनि गवा। बताओ ले हाल बहिनी, सबेरे से तीनों जनी लागी रहती वही चूल्हे मा, लेकिन एक्कहु जनी नहीं जन टाइम पे खाना बनाइ के दे पउती हैं। कहाँ गए तीनों जनी? कहाँ मरि जाती गई है दादा? इनका लेट होइ जात है तो बुढ़ियावा चिल्लाहिन लागत है। हे नाही त बहिनी, कानी केतना भुखाती हमें। अरे बूढ़ा, मार चिल्लाए लागत ही सबेरन सबेरे, मार भुखाई जातू है तना। हे ना, केतने दिन से कहित गैस लाई दिया, गैस लाई दिया, तो जल्दी झट से बनाई डाला करी। चूल्हे पर जनते हो कितनी गर्मी होत है, अभी चूल्हे पर खाना बनावे टाइम नहीं लागत है। कहि दिया अपने बापे से लाई दिए गैस, बनउतू नहीं खाना गैसे पे, गैसे पे खाना बनइहैं। दुनियन के लकड़ी कंडा हमरे है, आ चली हम गैस भरवाई, चला गैस अब दे दीन है पंचन का खाना बनावे का। वैसे बड़ी तुम पंचे काम काज ना, गैस पाई जात और जल्दी तोहार सबके होइ जाई कमावा कुल। हे नाही तो। देखत हो का बनाइ के लाई आई है सबेरे खाना मा, साग भात, जौन झउआ भर गटई मा अटकबो करे। अब रहि जा, बताइत है इनका पंचन का आज हम। का बा बनाइ के लाई हो आई? का बा बनाइ के लाई हलवा लाल का माई? हलवइया का बिटिया का बनाइ के लाई के आई होई? का बूढ़ा, आँखी से बिलगात नहीं का, देखात नहीं है? साग भात आए बनाइ के लइके आएन, और का बनाइ के लइके आएन है? जन मार तुमका देखा बने के जनते नहीं है, जान परत है। सूख सूख साग भात खाई जाई, आय? ई साग भात खाई जाई, और कुछ नहीं रहा नानी होरी बनाई डरतू। ई साग भात बनाइ के लइके जा, हमका नहीं खाए के है, ठीक है? लइ जाई का। ए बूढ़ा, खाए खोए खा, आ ना खाए खोए ना खा, हमका ना नौटंकी देखाओ, ठीक है? हे नाही तो साग भात, गैस वैस नहीं, चूल्हे पर हम ना खाना बनाई पउबे, जौन बनाई पाई थे तौन अपन खाओ, आ खाए खोए तो खा लियो, ना खाए खोए तो रहै दियो, समझो? गैस लइ दियो, तो जौन कहा तौन बनाई खवावा करबे। लइ जा, लइ जा ई खाना, हमका नहीं खाए के है, ठीक है? आ गैस वैस तो कुछ ना खरीद के लउबे हम, देखियो चाहे। आ मोटकी कहाँ गए है? उहका नहीं देखान रहे कि तुम साग भात चुरावत हो, हैं? कहाँ गई मोटकी? तुम्हार जब ओसरी लागत है खाना बनावे का, तो तुम ऐसे खाना बनाइ के देतू हो। हाँ, तो हम यह कुल बनाई पउबे, जाने हम चूल्हे पर खाना वाना ना बनाई पउबे। हाँ, नहीं तो बढ़िया नीक नीक खाए के चाही, वह चूल्हे पे बनावे। आज के वहाँ देखियो जे केकरे घरे चूल्हा बरत है, खाली हमरे घरे चूल्हा बरत है बस, और कोई घरे चूल्हा उल्हा नहीं बरत है। आ चाहे धसै जा, हमका का करे, जेकरे भूख लागी ते खाबे करी। हम ना बनावे जाबे कि दाल वाल चली, जने चूल्हे भगवाना भदेले में बहिनी चुरावे पास एक ठो कुकरो नहीं हवे कि ओ महन दाल धई दी, दुई ठो सीटी आवे, बनि जाए। ना, हमरे यहाँ कुकरो नहीं आवत। ई बुढ़ियावा जौन है ना हमरे यहाँ, बहुतै गुनी के है। है नहीं तो जतने हम पंचे नहीं बोली थी, उतने खोपड़ी पे चढ़त चली जाती हैं। कहि दी, त बेकार लागी जाई। 50,000 रुपया बिटियावा मांगी, चट से पकड़ाई दिहिन। एक ठो 8-10 हजार रुपया गैस नहीं लाई पउती हैं कि खरीद के दइ दिए, अपन पतोहिया आराम से बनावे करे। हाँ, बस बिटिया किनके तकलीफ देखाई दियात है। आई किन दुई आंस बहाई, लइ लिहिन 50,000 रुपया, निकल लिहिन। हम पंचे जिंदगी वैसे रुआवा करबे। 10,000 रुपया कोनो सामान नहीं मिल सकत बहिनी घर मा। 10,000 का हम का रोई बहिनी, हजारो 2000 का हमका पंचन का कोनो सामान नहीं मिलत है। है नहीं तो। देखत हा हलवइया का बिटिया का, इनके वसरी आई जात खाना बनावे के, तो इनके मौत हुए लागत, इनके कुछ ज्यादा गर्मी लागत है, नानी कहूँ का। ले आई साग भात चुरक सूख सूख वैसे दइ दिहिन। जहाँ सोचत होइहैं कि बुढ़ियावा के दे ऐसे कुल खाए, अपन कहूँ नट्टी अट्टी मटकी जाए, भात वात बस मरी वरी जाए, छुट्टी पाई जात जाई, राम का राज रचत जाए पंचे। का भा रे छोटकी, बूढ़ा नहीं है का दुआरा मा, खनवा काहे लौटारी लाई? अरे बैठी है बनी चौधराइन बन के दुआरे खटिया पे, और काम उनके टहल रहत है। या तो यार वार फाफा मारे, या तो वहीं दुआरा बढ़िया खटिया चढ़ी बैठी रहे। एको काम तो रहत नहीं है बूढ़ा के, न हरहन के कुछ करे के रहे, न खेते बारी जाए के रहे। सगरी टहल हमें पंचन के माथे छोड़े हैं, अपन आराम से बैठी रहती हमें। जाने वो साग भात ना खाई है, उनके अटक जाई के टाइम को मरी वरी जाई है तो का होए फिर? है नाही तो सोचती हमें कि चले अब ये गर्मी में हम चली जाना है, उनके तई 12 व्यंजन, 36 व्यंजन बनाई चले, तो हमरे बस के तो नहीं है बड़कई जीजी, हम तो जान बने पउबे भैया, तो जी का मन कहे ते खाए, मन कहे ना खाए, हमका नहीं उससे कोनो फर्क परत है, को खाए को ना खाए। कहि दे एक ठो गैस लाई दियो, तो वह बूढ़ा से नहीं होत है, खाना नीक है, नीक चाही खाए का, तो हमरे बस के तो नहीं हवे, तो पंचे बने पाओ तो अपन बने खवाओ, हम तो ना बने खवाए पउबे, या तो हम दालिन भात चुरउबे, और जन है तो फिर सब्जिन भात बनउबे, हम एक चीज बनाए पउबे, बुढ़िया बस सोचे कुल चीजिया बनाए पउबे, तो हम तो कुल ना बनाए पउबे चूल्हे पे। ऐसे छोटकी बतिया सही कहा, तो तनी गर्मी होत है कि रतिया में बराबर नींद नहीं आवत है। हम तो सोचत हन बूढ़ा से जाई कहि दी एक ठो कूलर मंगाई दिए, बढ़िया लगा लीन जाई, तो तीनों जनी खटिया बिछाई लीन जाई सामने, तो अपन सबके हवा लागा करी बढ़िया। एक ठो ले देती कूलर अपन। ए हलवाइयन के बिटियन का कूलर चाही, रहि जाबे बताइत है। मोटका, ए मोटका, यह साग भात सूखे सूख खवावत जइहा हमका तू पंचे आए? अरे नहीं। सासू अम्मा, जौन खा बताओ, हम बना दिया चल के। तुम बताओ तो। का बताई, हैं? का बताई? जौन हमें बनाई दिया है चली के। दाल वाल नहीं बनवाई सकत रही कही के इनसे घुंघटारा से, हैं? बताओ, साग भात लेके गई है, सूखा सूखा थरियन धइली ही, पकड़ाई दी जाए के लिए, खाओ जाए, जौन है, है नहीं तो। अच्छा, चलो तुम सासू अम्मा, चलो हम जौन हवे, तुम बताए बना के लाइत है दूसर खाना। चलो तुम, हम लेके आइत है, हाँ नहीं तो। ठीक है, आधा घंटा में खाना तैयार होइ जाए के चाही, नहीं जान लिया मोटका आज केहू खैर नहीं है। खाए कोउ का दियाब न खाना ही बताए दी, जो हम न खाबे तो कोउ का न खाए दियाबे। हे सासू अम्मा, एक चीज और कहे के रहा तुमसे, जौन हवे बड़ी गर्मी होत है, एक ठो कूलर मंगाई दे तू। माई मरि गए अंधियारे में, बेटी के नाव पावर हाउस। ए, देखा इनका देखि लिया, गोरहका जुल्फैया का देखि लिया। कूलर मंगाई दे इनका नानी खातिर, कूलर लगइहैं सोइहैं। बिजली के बिल तुम्हार बाप भरइहैं, हैं? जौन कूलर मंगाई देई नानी कहूँ का। बयाना त अटतै नहीं रहा तुम्हरे माई दादा के। आ ये कूलर में सोइहैं, मंगउबे कूलर सोई। जौन बहुत तुम्हरे सबके गर्मी लागत है, जानियो, जौन है तौने में रहे के सिखाओ। बताए दी त ज्यादा जबनिया करिहो त ठीक ना होई फिर। देखे, देखे जौन मझिलकई जिज्जी, हम जानत रहनी बुढ़ियावा का, ई बुढ़ियावा का हम अच्छी तरह जानत बा, बिटियावा मांगत रुपया त जुरता झट से पकड़ाई देती, बिटियावा जो कूलर का कहत है त जुरता मंगाई देती। हम पंचे कहि दिहन ना त ऊ नहीं आए सकत है, बुढ़ियावा के कुल जरी बरी जाई कि हुआँ जना कूलर लाए के दिया है। हाँ, त घुंघटारा कलूटा, तुम्हार कमान देत है कि तुम्हरे मर्दे कमान देत है? जौन तुम्हारे बड़ी मिर्ची लागत, दियाबे तो हइये अपने बिटिया के, जौन हमार बिटिया कहे तौन दियाबे, तुमका काहे के खोपड़ी पीरा, तुम अपने माई से मांगि लियो, जा, ले आओ जा तीनों जनी मांगी मांगी कूलर। अच्छा सासू अम्मा, तुम चलो बैठो, चलो हम खाना बनाए के लेके आइत है, तुम पहले खाना खाओ, फिर कूलर एसी मंगायो। खवउबे खाना नीक नीक बूढ़ा तुमका, हैं, नहीं तो अब बिटिया जब आइगी कुछ दिया है, तो वही लगते छोरी ले आप देखे चाहे, दिए कुछ न दियाबे। ए बहिनी, चुपाई मारे रहा जा का, जौन हवे बिना मतलब के जौन हवे करे लागत जात हो। कौन जरूरत रही का कहे का कि बिटिया का 50,000 दे दिहिन हमें? अरे शांति से बात करत जावा करो, सास आए तुम्हार पंचन के। हैं, किंचा अदब लिहाज रहिन नहीं गए जान पतो है सबके अंदर। का जानी कौन मेर बोले लागत जाती हो। अरे दिहिन अपने बिटिया 50,000 रुपया, उनका हिस्सा हसिया नहीं है बहिनी। अब वो चाहत आवे यहाँ हिस्सा अपन ले लिए, लेकिन ये तो कहा होता ना कुल माऊ करी जात है। तो बड़का जिज्जी का कहो, हम बूढ़ा से लाखन रुपया की चीज मांग लिहन ना का, 10-12 हजार रुपया कूलर आवत, एक ठो लई देती, गर्मी में परेशान तो ना हुए के पड़तई। हैं, नहीं तो जान पत कोनो हुआ इनसे लाखन का चीज मांग लिहन रहा है। अच्छा देखो तुम पंचे चुप रहा, हम बात करबै बूढ़ा से, ठीक है? कुछ मंगावे करे के रहा करे तो हमसे तुम पंचे कहा करो, हम बूढ़ा से कहा करबै, शांति से बात कलीन करबै बूढ़ा से, तब्बे कोनो चीज जरूर रहे। यह मेर तुम समझो नहीं देखियो, वो रिसियान है खाना खातिर, वही तुम कूलर के बात कह रही हो, तो और रिस लगबै करी ना। चलो ठीक है बड़काई जिज्जी, तुमहिन मंगवाई लियो। देखी तुम्हरे कहे बूढ़ा मंगाई दिए है कूलर, कम से कम सबका फायदा तो रही, सब हवा तो खाई। मंगवा लियो, तुमहिन मंगवाई लियो भाई। अरे बहिनी, बड़ी गर्मी हुआ था, ला अपने पतोहिया गोहराई, फिर ओका जौन हवे, जौन हवे बात कही उसे जाए अपने घरे जाई, एसी मांगी आवे, आ चाहे कूलर मांगी ले आवे जाई के, हाँ नहीं तो अपने महतारी से। पतोहिया रे, ए पतोहिया। का भाई अम्मा, का गोहरावत रही हो? पतोहिया, कहत रहिन ना, गर्मी तो बहुत हुए लागा है। अब चाहे एक ठो एसी हुए, आ चाहे एक ठो कूलर हुए, कुछ ना कुछ हुए के चाही। मारे गर्मी को देखा तो पंखा खवैया तो एकदम गरमे गरम लागत है। अरे सासू अम्मा, हमरे मन का बात तुम कहि दिहो, हाँ, नहीं तो सही बात है। चलो खरीद लावा जाए का एसी जौन हवे, कूलर का लावा जाए, एसी खरीद लावा जाए। चलो जौन अम्मा दीन 50,000 रुपया ओहिमा से खरीद लावा जाए एसी। अरे एकदम बकल वाला है का? खरीदे के हम अपना पंचन का नहीं कहित हवे, जाओ अपने अम्मा लगे, आ वहीं फिर जौन है एक आध रोज रहि के, अब बहलाए फुसलाए के अम्मा का अपने ले आओ एसी या चाहे कूलर जौन मन कहे तौन। हैं, 50,000 रुपया दीन, वहाँ से 20,000 रुपया तो तुम शॉपिंग कर लियो, 30,000 बचा है, ओका एसी का जनी मिले कि ना मिले, तो ओका रखे रहा जाए शॉपिंग करे खातिर, आ जाए एसी या चाहे कूलर कुछ ना कुछ जरूर मांग के लेके आए, ठीक है, मारे गर्मी के होत है। अरे सासू अम्मा, ई तो बतिया तुम ठीक है कहो। हाँ, अम्मा से जाबे कहबे तो जरूर ही दिया है हमरी अम्मा, जौन हमका कूलर दिया है जरूर है, एसी तो न दे पइहैं वही, कहे तो भाई 50,000 रुपया दिहिन है तो एसी न दे पइहैं, लेकिन कूलर जरूर दिया है। और अम्मा फोन करे रही हैं, कहत रही हैं कि तुम्हरे भौजी होरी कूलर कहत रही, तो एक ठो अम्मा लाए के जानो दिही है कूलर, बड़कई भौजी बहुत कहीं वकरी हैं तब, तो जाई थे मांगब के जाने ना होई तो वह उठाए के आपन दे दिया है, ले अउबे। हाँ, हाँ, तो जा, जा, तैयार होइ जा, हियाँ का चिंता ना करे। सगरी टहल वहल हम कइ लीन करबे, लड़कनो के हम देखे रहबे। ठीक है, बैग लइ ले चली जा, लदवाए ला कूलर, जदि यहाँ तो बताए, कल लदवाए लाए अपन गाड़ी यहीं भेज जाबे ओकर, जौन हवे ओकर का कही जात है, नमवे के नहीं आवत, हमका भुलाई जात है, जौन हवे नेहरू के गड़िया कहि जाबे लिहे जइहें टम्पवा अपन, वही पर लदवाए लाए, ठीक है? चला ठीक है सासू अम्मा, तो हम तैयार होइके चली जाई, फोन उन ना करबे अम्मा लगे, फोन कइ दियाबे तो अम्मा मिनहा कइ दिए कहूँ पता, यस पहुँच जाबे तो डायरेक्ट तो ना मिनहा कइ पइहें, कुछ ना कहि पइहें फिर। हाँ ठीक है, ठीक है, जाओ, जा तैयार होइ जा, जाओ आपन, चली जाओ। सुन दुलहिनिया, सुन, यहाँ सुन किंचा भाई। अब का होइ गवा सासू अम्मा, का बात होइ गई अब? ये तुम्हरे मौसी का फोन आवा रहा है, हमरे बहिनी का, उनके बिटिया का शादी है, तो बलाए हैं, हमहू के बलाए हैं, तुमहू के बलाए हैं, चले का है, ठीक है, तो वहू का तैयारी करे रहिउ आपन, चले का है। ठीक है सासू अम्मा, हम वहू का तैयारी कइ लियाबे, चलब तो हइये, घूमब टहरब आपन बढ़िया, देखब सुनब कुल। अरे तो यही लागे अपने अम्मा से चीजो गहना का बात कइ लियाबे, हैं, नहीं तो नहीं पहिनब का हुआँ, देखाइब का सबका जौन हवे। हमरे लगे है थोड़े चीज गहना है, अब भौजी ओजी के लगे हमरे जौन नीक नीक झुमकी उमकी भैया माला वाला है, माँग लउबे अपने भौजी ओजी के, बढ़िया जाब अपने मौसी के बिटिया के बियाह जाबे, वहीं पहिनब बढ़िया सब देख देख जरी वहीं, हैं, नहीं तो कि अरे इनके तो बड़ा चीज गहना हवे। हमारे पतोहिया एकदम बकल वाला है, जौन कहि दे तौन अपने नैहरे पहुँच जात लावे खातिर। हमहू पंचे भैया मजा करित है आपन का करे, बेटौना हमार कमा कमा बचावत है, हमका घर बनवावे का घर है, नाही तो नहीं इनके फैशनवे न बरात है। कम से कम अब अपने नैहरे से लावत ही हैं, कौनो टेंशन ही नहीं हवे फिर। हे बड़कई जीजी, कहे बूढ़ा से कूलरवा का? तब का बहिनी, कहेन बूढ़ा से कूलरवा का? गई है लावे, कहेन खाना खाई, कहेन जाई थे ले आई थे कूलर, एक ठो लाके दे दी तो आपन तीनों जनी वही में काम चलावा करियो। हाँ, अलग अलग ना लाई पाउबे। हम कहेन नाही सासू अम्मा, एक ठो लाई दियो, लगा लीन करबे, सामने बढ़िया खटिया लाइन से बिछा लीन करबे, सबके हवा लागा करी। चलो बड़कई जीजी, कम से कम तुम्हरे कहे बुढ़ियावा लाए तो दे कूलरवा। हाँ, नाही तो बड़ी गर्मी होत रही हवे। जौन है तुम्हार कहा मानी के का जनी कहाँ से। अरे बहिनी, हमारा कहा ना मानी थी, उ तो कहा जौन हवे खाना वाना खाइन किंचा शांत भई तो कहेन, आ तुमहू वही मरीस ही परी वही कूलर के फरमाइश कइ दिहो। जनता हो बूढ़ा का आदत तब्बा। मोटकी, ए मोटकी, देख ले आइन कूलरवा। अरे बड़कई जीजी, सासू अम्मा गोहरावती है कूलरवा लाई, चलो देखा जाए झट से, चलो तो। हाँ चल रे मझली, चल छोटकी को बलाई ले, वह चले देखे चले, केस बाय कूलर लइके आई है बूढ़ा। लिया मोटका, देखा कूलरवा सही है ले आए हैं, बहुत बड़ा वाला नहीं लइके आए, यही में अपन काम चलावत जा तीनों जनी। मार कूलर कूलर आफत जोती दिहे रही सब जनी। अरे सासू अम्मा, यह बहुत है हमें पंचन का खातिर, जौन है तुम ले आए, यह बहुत है, हम का कोनो महानु नहीं हवे, ठीक है। चला लाल मझलकई जिज्जी, बड़कई जिज्जी के कहे पे बूढ़ा कूलर त लाई दिही, बहुत नीक कनी। चलो बड़कई जिज्जी से कहबे कि गैसो कहि देती, जब बूढ़ा लाई देती त ठीक रहत। अरे अबहीं चुप रहा, पहिले गैस गैस करती है। हाँ, कुछ दिन बीते दियो तब कहिहैं बड़कई जिज्जी, कहे हैं बड़कई जिज्जी कि एक एक सामान ऐसे मंगवाई लियाबे। अरे अम्मा, कूलर वूलर ले आए है का? अरे बिटिया, तो तुम हियाँ? अरे दादा रे दादा, अब तो गए कूलरवा, ई रही वही न जाई बहिनी। हाँ, नाही तो इनका कैसे पता चला कि कूलर आई गवा है? अरे अम्मा, तुम्हार याद आवत रही तो चली आयन वैसे मिले खातिर। डेरा बराव ना, अब की हम कुछ मांगे वांगे नहीं आयन अम्मा। अरे बिटिया, हमहू जानी थे तुम्हरे अंदर किंचा लालच वालच नहीं हवे। वो हमहू को पता तुम कुछ मांगे लिए ना आई हुई हो। हाँ, नाही तो कहीं भी तुम बोलत है बिटिया, का तुमका हम कुछ कही थे का? चलो अच्छा भा चली आयु, आपन रहा दुइ चार रोज तब जायु फिर। अरे अम्मा, अब आयन है तो एक आध रोज तो रहबे करबे, जौन हवे, अब बूढ़ा से कहेन चली जाए किंचा मिले, कहा तो जाओ, रह लिया अपने अम्मा के साथ ही अच्छे से, तब आओ जब तुम अच्छे से अपने अम्मा के मिल लिया, नहीं रोज एक गोड़ उठाए रहती है, अपने अम्मा से मिले जाइत, अपने अम्मा से मिले जाइत है। नकचेरे बियाह कइ दिहिन, तई के मतलब कि थोड़ा आए कि रोज नैहरे पहुँची रहा। सभे का सोचिहैं, तुम्हें तीन तीन भौजी हैं, वो सब जनी का सोचिहैं। का अम्मा, भौजी होन के आतिर लाई हो का कूलर? बढ़िया लागत है कूलर देखे में, हवैयो खूब दियात होई। हाँ अम्मा। अरे हाँ बिटिया, जौन हवे, तुम्हरे भौजी होन के गर्मी लाग रहा, काहे लागी? तो हम कहन लाओ ले आई, कूलर लाके दे दे, आपन लगावत जाए तीनों जनी, कहन हम एक ठो लाई दे, हम काम चला लिया तीनों जनी आपन एक मा। तो हम कहन ठीक है भाई, लाई दीता है। तो वह गए ना तो वहीं बाजारे, जब तुम्हार फोन आवा रहे तो वह कूलरे खरीदत रहिन है हम, तो वह वहीं खरीद के लेके आयन है। ए, आई गई कूलर, जानी गई अब मंगिहैं हइये, लेकिन दिए तो न दिया, चाहे जौन होई जाई, है नाही तो बस सूंघत सूंघत पहुँच जाती हमें, का जनी का। का मोटका ऐसे खड़ी रही है? हमार बिटिया है इतनी दूर से, जा पानी दाना के इंतजाम कर, चाय नाश्ता बनाओ कुछ, जौन हमार बिटिया खाए वाए, पकौड़ी सकौड़ी बनाए लाओ आपन, ठीक है? बस यहाँ खड़ी होई के मुँहे ताका करी हो। हाँ, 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 सासू अम्मा जाइत है भाई। कूलरवा लिहे जाई, अंदरवा धई दी वैसे अपन। अरे भौजी, रहै दे, हमहू किंचा देख लेई कूलरवा तुम्हार। चाय पानी पहिले कराओ, फिर लइ जाओ अपन किंचा हवा हवा हमहू खाइ ली, लगाइ ली किंचा भाई। हाँ, नाही तो हमार जान पर तुम पंचे डेराई असी गई है। चल रे छोटकी मझली, चल, चल चाय नाश्ता बना के ले आवा जाए, दीन जाए बच्ची का, चल तो। बड़कई जिज्जी, हमरे तो कूलरवा के डर लागत है, जैसे कूलर का बतिया सुनी तैसे पहुँची आए, कहूँ ऐसे ना हुए कूलरवा मांगे आए हुए। अरे बहिनी, इतना न डरावा, ऐसन कौनो बात नहीं है भाई। चलो, कूलर वूलर लिए ना आई हैं वही यहाँ से। हाँ, नहीं तो अब इतना इतना उनके कमाई है, तो यहाँ से कूलर का करे के लेके जाइहैं? ए अम्मा, जौन हवे हमरे बूढ़ा के बहिनी के बिटिया के बियाह हवे, तो वहू बलाए हैं मौसी, जौन हवे कहेन कि चली आयु, बूढ़ा से हमरे कहेन कि अपना आयु, पतोहियो के अपने लइके आयु, जौन है। चला ठीक है बिटिया, बलाए हैं तो चली जाई अपन, और का, नेता उता करे तो जाहिन का चाही नात बात मा, हैं, नहीं तो जे बलावे पूछे तो जाए के चाही। आ तुम्हरे बूढ़ा तो बहुत नीक हैं, जौन तुमका हर जगह अपने साथे लइके वइके जात हैं, हाँ, नहीं तो। लेकिन अम्मा का बताई, अब जाए के हमार तो मन नहीं कहत है, लेकिन बूढ़ा कहत नहीं चले के परी। बड़ा हम दुविधा में हन, का बताई, हमरे तो कुछ समझन में नहीं आवत है। का भा बिटिया, का दुविधा है? बताओ हमका, का दुविधा है, बताओ तो। काहे नहीं जाए के मन कहत तुम्हार? अरे अम्मा, जनते हो, जब हमार बियाह करे रहा तो उतना कमाई धमाई नहीं रहा है, चीज गहना तो देखते रही, हल्का हल्का दिहे रही हवे। और बूढ़ा के हुआँ जौन बहिनी वहिनी है सब बहुत बड़े आदमी, बहुत बड़े घर के सब हैं। बूढ़ा कहत रहे कि पतोहिया चलबे तो चीजो गहना तुम्हरे पास वैसा नहीं हवे कि पहिन लिया घरी सब द्याखा करे। तो अब का बताई अम्मा, कुछ कहत नहीं बनत है। भौजी जिस कही तो ये सब जनी बोले लगी हैं, दियाबे न करी हैं कौनो चीज कि किंचा पहिन लियाबे अपने घरी का, फिर लाके दे दियाबे। अरे बिटिया, तुम चिंता न करा, हम तुम्हरे भौजिन से देवाई दियाबे जौन तुम कहियो, ठीक है? हाँ, हलुक हलुक तो रहबे भा बिटिया, तुम्हार कुल चीज गहना जौन है। चलो, तुम परेशान न हो, तुम जाइयो नेवता करे के तैयारी करियो, बताए तो आयो फिर लइ जायो आए आपन। हे अम्मा, भौजी जी तो देवाई देबो, जौन तुम्हरे लगे है बड़ा बड़ा हार वार रखे रही हवे, उका कुल दइ दिए तू, हमका लिहे जाइत, पहिन लेते घरी का, फिर लाइके तुम्हार दइ दिए, तो हम का कहूँ धइ न लियाबे अम्मा, तुम्हार जनते है अपने बिटिया का, उतना हमरे लालच वालच नहीं हवे। अच्छा ठीक है बिटिया, दइ दियाबे, लेकिन छुपाई मारे रहा, तुम्हरे भौजी होरी ना जाने पावे। हाँ, नाही तो नहीं बोलबो करिहैं, फिर सब जनी झगड़ा करे लगिहैं, ठीक है? हाँ ठीक है अम्मा, गर्मी तो बहुत होत है अम्मा, हमहू सोचत रहन एक ठो कूलर लिए का, लेकिन का करी, शायद कमवे धमवे इनका नहीं चलत, कहत रहे कौनी मेर काम चलाऊ। का है अम्मा, लड़िकवे राती में सोए नहीं पावत हैं, बड़ा मच्छर वच्छर लागत है, सब लड़िकवे चिल्लात रहे, कूलर कूलर करे रहे, लेकिन अब का बताई अम्मा, ले तो पउबे ना हम। काम करे ना बिटिया, यह कूलरवा तू उठाए ले जा, जौन हवे जाए लागी तो ठीक है, इनका पंचन का फिर लाए जावे होई तो, नहीं तो बियाना हाँक के रह जइहें, पंखा तो है ये फर्राटा वाला, अपन वह चलाए लीन करिहें सब जनी, हाँ नाही तो। चलो ठीक है अम्मा, तब एका वैसे धई दियो पैक कई के, निकारव ना, भौजी होरी चलावन है नहीं, बूढ़ा हमरे कहीं पुरान दइ दिहिन है कूलर वूलर, हाँ नाही तो।